का बे, अरे गुंडा बन गया, कितना बड़ा गुंडा है, हैं? कितना बड़ा गुंडा है, अरे, हैं? मारा। कितना बड़ा गुंडा है, बहुत सारे गुंडा है, हैं? गुंडा बन गया। ए! देखा, हमरे जिन मारे सारे। ए, मारा जिन मारे भाई, क्या गलती हो गई? आ जाइए भैया, आपके गांव में खुल गया है देसी स्विमिंग पूल। आइए, नहाइए, हो जाइए एकदम कूल। जी हाँ, 1 घंटा का 100 रुपया, 2 घंटा का 150 रुपया चार्ज है। आप लोग टिकट कटाइए और स्विमिंग पूल का आनंद लीजिए। हैं? देसी स्विमिंग पूल, 100 रुपया के 1 घंटा, 150 रुपया का 2 घंटा। और तो मस्त है, गर्मी बहुत पड़ती है, नहाए में मजा आ जाए। कहो हे मोटे, मोटे हो, गांव स्विमिंग पूल खुल गया है। कहो हे मोटे, का बे? गांव स्विमिंग पूल खुल गया है, तोका पता है कि नहीं? नहीं तो यार, हमका ना पता है। अरे, जब कोठरी से बाहरे निकरबे तब पता चले। अच्छा, सही से खुला है बे? और का, का करे जाता है? हम तो जात रहे भैंसी कोर दे। हम तो कहते एका सब रहाई जा करे का। हाँ। आवा चला पहले नहाई के आवा जाए होमा। पैसवा कितना लागत है? अरे यार, 100 रुपये के 1 घंटा, 150 रुपये के 2 घंटा। अरे यार, गर्मी तो बहुत बाटे, काम धाम बाद में करे, पहले चला नहाए। और का, चली जाए, जल्दी चला यार। कहो, कहाँ भागा जाता है दोनों जने? अरे बे, गौना में स्विमिंग पूल खुला है, वहीं जाते ही नहाए हम सब। का बात करता है? और का? कै रुपये लेता है हो? अरे यार, जो ना 1 घंटा के 100 रुपया, 2 घंटा के 150 रुपया। यार, हम लिया चला ना फिर। अरे, चलते ना का, मुड़ो बैठ चल बे। हाँ। हाँ, चलो फिर। आवा, आवा भैया, टिकट कटावा, स्विमिंग पूल का आनंद ले आवा। भैया, कितना लागत है पैसवा? भैया, 100 रुपया में 1 घंटा और 200 रुपया में 2 घंटा। अरे यार भैया, पहली बार आई ना यार, जौन आटे यार, 150 रुपया में जौन आटे 3 घंटा कइ दिया। 3 घंटा? हाँ। अरे नहीं यार, इतना फायदा थोड़ी है भाई, वहाँ फिल्टर मशीन लगी है यार, सफाई होत है, हर चीज के बिजली के बिल जमा होत है ना। कै घंटा नहाबे तू? अरे तो दिने पे कई घंटा नहाब हम। अरे ना है, ले भैया हमार टिकट काटा, 2 घंटा नहाब। गर्मी बहुत है, खजुआ। नाम बतावा। मोटे। मोटे। गांव? तिगुड़ी। तिगुड़ी। Mobile number? 991831। हाँ। 26। हाँ। और गांव नाम तो होई नहीं के, मोबाइल नंबर होई गया। बस? बस भैया। अरे रुक जाओ यार। हाँ? अबे कहाँ लिया जाता है यार? हमारे यार साथे न चले हो ना, हाँ। हमारा टिकट काटा। ए! हाँ, नाम बताओ। चुन्नर। चुन्नर। गांव? तिगुड़ी। तिगुड़ी। मोबाइल नंबर वही डाल देते ही। हाँ, सबके सेम रहे। ठीक है। का ओमा घुसुरत हा? अरे तो यार, देखे चाहती व्यवस्था कैसे है अंदर के। अरे व्यवस्था एकदम टाइट है यार, बात करत है व्यवस्था यार। अरे देख तिल्ली, पानी साफ है ना? अरे पानी एकदम फिल्टर रहत है, फिल्टर मशीन लगी यहाँ बड़ी बड़ी, सब पानी फिल्टर करत रहत है, ओकरे बाद जौन कचरा रहत सब साफ होत रहत, समझत हा? खड़ा हुआ। एक नहाए के मन से गए, टिकट तो कटा ली, नहीं तो देख। ए, दिमाग ना खराब करो ना, फिर लौटा दे, बता देते, जैसे आए वैसे लौट जा भाई, एको जने के टिकट ना काटब। घरे चाही बाबू 10 दाएं कहाँ नहाए क्या, ना सुनबे, हियाँ तुकतुका ना नहाए बिना। चला ठीक है, लाओ। काटा भैया मेरा। कहत ही भैया? हाँ। उ जौन नाचा थी लड़किये, हाँ, हाँ। ऊपर उहे व्यवस्था बा? अरे सारी व्यवस्था है यार, स्टेज शो लगा है पूरा। बस, बस, बस। अच्छा, भैया। का दी भैया? हाँ। जैसे गर्लफ्रेंडो लिए का सकती है ना? हाँ, लिया आ सकत है, लेकिन मान ले भाई, उनका जौन आटे व्यवस्था दूसर देख पड़े ना, हमका गार्ड ओर्ड रखे के पड़े, चार्ज थोड़ा ज्यादा लाग जे। कितना? अरे मान चला 5000 रुपया घंटा। दोनों जने का? हाँ, हाँ। ज्यादा लेत है। अच्छा, और का आपका नाम बतावा हो? निमरू। निमरू। गाँव तिगुड़िन। हाँ, हाँ। मोबाइल नंबर वही रहे यार। हाँ, ठीक, नहीं। ठीक। अच्छा। यार भैया, ऐसा भरत है जैसे जौन आटे। का दे भैया? हाँ। बियर उयर पी सके थी? ए भैया, बियर पी के अलाउ ना है, अगर पे हो तो लौट जाबे हो। नाहीं, हम कहे यार, पी ली तो ज्यादा मजा आए ना। नहीं, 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 पिए के बाद आदमी ड्रामा करे लागत है ना। अरे नाहीं भैया, करे जहर खाए के पैसा नाहीं ना यार, बियर कहाँ पिए बात करता है तू? ओ। ये तो जौन आटे नहाए बिना बाबू कुर्ता से पैसा मार के ले आए हुई है। कहा थे भैया? हाँ। अब चली? कहाँ जाबे? नहाए। अरे बे, पूरा यार देखो, झीला उला ना भरे है, जानता, झीला उला भरे के पड़े। अरे तो भरा जल्दी, का करता है मैं जिला बिला? जिला? प्रतापगढ़। पोस्ट? चुप रहता यार भाई, यहाँ जौन आटे नहाए टिकट काटत है कि जौन आटे हमारा पूरा बायोडाटा भरत है एमा। अरे यार भैया, कल के यार तू हमार नहाए गया और डूब गया, तो फिर हमार जिम्मेदारी आना तोरे घरे वाले तक के सब खबर पहुँचावे क्या? हैं? कहो भैया, ये बताओ कितना गहिर होए लगभग, लगभग? भैया, गहराई इतना बा कि नाप ही न पउब्या। हाँ, हिल जाबे जान ले, फिर दिक्कत ही है। तैरे आवत केहू कि नाहीं? भाई, हमका तैरऊ ना आवत यार। तो एक काम करा ना। हाँ। बगली छोटा वाला हो, मैं नहा ले जाया। वो तो होए यार। वो इतना पानी है बस। जौन वो रहत है, वो हौना जौन भरा रहत है। अरे, सारी व्यवस्था है भैया, तब तब तो ठीक है, ठीक है। तारा की एक टोपिया। हाँ, हाँ, सब है। ले बे, चल बे जल्दी। ए, रुक जा। हाँ। एक काम करा, कपड़ा उतारे के ना है ना, तीनों जने एक साथे हिला खट से। आज भैया बिना कपड़ा उतारे ना नहा तो भीज न जाए कपड़वा। भैया यार देखो, कपड़ा का सेफ्टी अगर उतार देबे तो ही करे के पड़े। एक जने फिर लखे भाई, हम लख ना पाउब। अरे यार, लॉकर वॉकर चला, ठीक है। ए, रुक जा भैया। का बाटे? तीनों जने साथे हिलबे, कपड़ा पहन के हिलबे। आ ड्रेसवा हियाँ तो मिले के चाहिए यार। ड्रेस व्रेस सब अवेलेबल ना ना भैया, अबे नया खोले नहीं। कुछ ना, चला यार, जल्दी आओ, चली। हाँ? ये कुछ है ये ना बाबे। कहो भैया। हाँ। ये तो यार कोनो व्यवस्था ना है ना, तू तो कहा था पूरी व्यवस्था बा यार। ए यार, तुसे यार हमका लागत पागल का यार, तो कसे एक देखा नहीं। अरे नीचे देखो, नीचे। कहू हे, ये छोट के गढ़ा बाटे। बतावे हिम्मत हमार भैंसियो न नहाए। चल मैं तनका बताई। कहो नीचे देखी गढ़ा ही भरे है यार, वहाँ भैंस नहावे गया है का? अरे तो यार भैया, देसी स्विमिंग पूल है तो और का नहाए? अरे तो यार, हम सब भैंस थोड़ी यही हो नहाब। भैया, जौन है व्यवस्था अपने पास वही है, वही में नहा ले जा, जा, जा घरे। बढ़िया, बढ़िया कनई लाग जे, जुड़ाई एक नंबर के, समझा था कि ना? अरे तू तो कहे पूरी व्यवस्था है, वहाँ डूब जाए, बहुत गहीर है, पानी एकदम साफ है, फिल्टर लागा है। अरे भैया, पानी एकदम साफ है, तो कसे एक देखान ना, एकदम मशीन चलाए भरे है। और रही बात डूबे के, बीचों बीच हिल जाबे तो इतना जान ले, ऐसे पूरा बोरिंग कराए है गहिर के, वही में हिलबे तो बूड़ जाबे। अच्छा, पानी डायरेक्ट पताल से आवत है का? पताल से नहीं आवत है यार। तो? देखा, स्विमिंग पूल कुछ नियम होत, कहीं ना कहीं गहराई देख चाही ना। नियम का तो है, तेल ले, एक काम करा, 150 रुपया वापस करा, हम सब जाई। हाँ, बतावा, इस तरह ना को तो हमरे खिए तालाब है, ओमा ना है। अरे तो यार, काहे पैसा वापस करब यार, तुसे बताओ, बैठा रजिस्ट्रेशन भा है पूरा तोहार से का। अरे रजिस्ट्रेशन रिपोर्ट कुछ ना, हमारा पैसा दे। अरे तो नहीं यार, पैसा वैसा वापस ना होए, समझता है कि ना? कैसे ना देबे, पैसा देता है ना। अरे यार, पैसा पैसा दे पहले। पैसा तौड़ी ये गढ़ा में थोड़ी ना अब। हाँ, तू मार के जा, जा, पैसा दे नहा पहले। ले। पैसा दे, छोड़, छोड़। छोड़ बे, पैसवा नहीं मारबे तो साले और हाँ। हट, चल बे। पूल खोला है यहाँ। साले नहा यार, यहाँ मार के जाता है बे, तोका पता ना न कितना बॉडीगार्ड है, एक एक जने घरे से उठवा ले हम। चल बे, ते घरे से उठवाइए, इनका कब इतना गुंडा बन गया? कितना बड़ा गुंडा है, हाँ? कितना बड़ा गुंडा है, अरे, हाँ? मारा। कितना बड़ा गुंडा है। बहुत सारे कुछ, हाँ? गुंडा बन गया। ए! देखा, हमरे जिन मारे साले। ए, मारा जिन मारे भाई, क्या गलती हो गई? साले गुंडा बन गो। बुलावा गुंडा, बुला। अरे, गोड़वा टूट गया रे। बस करा यार, नहीं, बस। चल साले। ये वहाँ भाई, ये बचा ले। अरे आराम से भैया, आराम से रगड़ा, हमका लागत है फ्रैक्चर होइ गया बाटा है। भले फ्रैक्चर होइ गया, टूट गया होत ना तो और सही रहती हो, जान ला। जौन एक पैसे के तोरे दिमाग ना बाटा ना, तो बड़ा होइ के तोरे ऊपर भूत सवार रहा ना, रुपया ढेर कमाई के, कमाई ले। अरे पगला, उ सोचे है कि गर्मिया में वाटर पार्क बहुत ज्यादा ही चलत है, हमहू अक्खी खोल लेई, कुछ नहीं तो सस्ता ही टिकट करे रहबे, ज्यादा आदमी अइहैं, ओकरे बाद नहाइहैं, कमाई होइ जाए। हाँ, तो गाँव के मनई पागल है ना, जौन तालाबे में नहाए जइहैं। अरे पगला, एकदम साफ पानी रहन, मशीन से भरवाए रहे, 200 रुपया ओका बेचारे के भरवाई दे रहे पानी। लेकिन सारेन पता नहीं कहाँ से आएन, मारेन बहुत विधिवत, लाठिन डंडा जवन रहन तोड़ के बहाए देहन हमका। कहो स्विमिंग पूल वाले। यार भगत, मजाक ना करो यार। मजाक ना करते यार, चला हमको नहवा देते। मार के देहत है सारन, हनुमान जी बना देन हमका। अब तू जौन आटे यार। कहाँ कहाँ मारेन हो? अरे, ई गोड़वा ओड़वा तोड़ देहे यहाँ, हमका लागत है, बांसा ही बांस मारत रहन सारन। वह हम सुने कि कल्लू हुलाई गए स्विमिंग पूल बनावे के चक्कर में। अब देख ले, देख ले, भगत आइ गया है मजा ले। मजा ना लेते, पूरे गांव होई के बा। ए भैया, वो कुर्सी लइ ले, बैठ जा तनिके। ए, अब बैठ के का यहाँ बेना है सबका? नहीं भैया, बेना ना हो का, जलत नमक हो ना, तनिक रगड़ के लगाई दिया। अरे पगला, पगलाइ गया है का तू? कहाँ रखे है भौजी नमक? अरे हे भगत, अरे यार, नमक समक यार जिन लगावा, ई हमार मेहरारू ना, वहाँ भाई दुश्मन ही आ, जान ले। केथक दुश्मन नहीं है, जब तोका हम समझाई तो हमार ए, जिन छुआ भाई। हमके तो देखिए, हड्डियाँ बची है, टूट गए। हमका लागत है तनिन तुनिक करेक भा है बस। आई। करेक भा है तो घरे बैठे, ठीक है? अरे तो का करी यार भइवा, जौन पैसा रहन तनी तुनी यार लाई के चटाई सटाई खरीद के हुआँ स्विमिंग पूल बनावत रहे साला। का जानी के कै बोरी नजर लग गए यार कि यार आए सारे तहस नहस कइ दे। अरे तो का सब वही जानत हो, वही गढ़ावा नान के नहाएंगे। ये सबसे चीजें आज ना आया है। ये यार, चीज बहुत लंबी लंबी फेंकत रहत रही, लंबी लंबी कि स्विमिंग पूल बनवाओ, पैसा कमा, बड़वार हो, अभी है, वो है। अरे तो यार हम सोचे पहले ही गढ़ावे से चालू करी यार, दो चार मिलन नहाई है तो फिर जेसीबी मंगाए के थोड़ा बड़ा कराए देबे यार। गढ़ा में आदमी ना नहाते, भैंस नहाती, भैंस। ए भैया, यह चिजिया उन्हन के सामनवा कहे भाई, लागे न मारे जौन मराई मारे, यहाँ अंदर ही अंदर जान लो। यूं लाग है? आ, जिन छुआ यार, एमा गांठी में लाग है यार। थोड़ा फूली है का? हाँ, छुआ जिन भैया, एक काम करा यार, तनिक यार लिया चलते हमका दवाई कराए लेते यार। गड़िया कहाँ बा? अरे देखा उनका पड़ोसी वाली लैला यार, बताई दे भाई, कल्लू कहे हैं, तुरंत ही देई है। तू दू चक्का बैठ के चल पउबे? ये तो चार चक्का बुक कइला यार। एम्बुलेंस बुलाए ले भैया, वो ज्यादा सही रहे। हाँ भाई, एम्बुलेंस बुलाए ले, लिया लेकिन चल। एम्बुलेंस सरकारी में लिया लग जाए। अरे कम ए, वही लायक है ये बाटे सरकारी में जाए ला, इहो जान ले। प्राइवेट लाए पैसे वही नहीं आए ना भाई। चलो ठीक है, जौन दो चार रुपया रखे रहेन ना, सब गंवाए देहेन। इनका इतना हम समझाई तो हमार एक बात ना मानते ने। हाथ गोड़ ऊपर से तोड़ा के बैठा बाटेन। घरे दालिम डाल एक नोन हइये ना बाटे। बस करा नहीं, अबे हाथ ही गोड़ टूटा है, बहिरो होइ गया, अब कनवा के लगा चिल्लाबू तो। चलो ठीक है, एम्बुलेंस का हम फोन करते हैं, अगर लेट होए ना, हाँ। तो नहीं उनका जौन मोछाड़े यहाँ, हाँ। उन्हें एक बोलेरो मांगे आवत है। हाँ, ठीक है, ठीक है भाई। ए भैया, भाड़ा ना बा देबी ना। अरे भाड़ा हम दे दे भौजी। हाँ, ठीक है। लेकिन हमरे आगे आज के बाद लंबी लंबी ना फेंके, बता देते हैं। हाँ, ठीक है यार, ना फेंकब जा। अरे हट, तनी हमको आराम करे दे, करिया मारे यार, टूट गया यार। जाए के बताए के अच्छी से दवाई ले ले, हाँ, आराम करा।